भाई। हाँ भाई। विज्ञान के हिसाब से दुनिया गोल है। हाँ, नक्शा के हिसाब से अगर देखा जाए तो दुनिया चौकोर है एकदम। नाहीं भैया, हमरे हिसाब से ना, ये पूरी दुनिया मादर। यार, लागत है न्योतो नसीब न होय यार, इस तो ऐसे न्योता सेवता ना खाए के मिलत। जरी के यहाँ 1 घंटा लगाए, यहाँ ही लखत ही 1 घंटा से उनका। आज बनबो करब पूड़ी सूड़ी, तो ऐसे खाए के ना मिलत सारे के यहाँ। 3-4 दिन के संती लाऊ इकट्ठे। यहाँ का लखत हा? सबहू भाग गई हैं। काव? सुअरिये। देखा, ये गेमिया कैसे है यहाँ? सही है ना? डाउनलोड कर ले। हमका हल्के में लेता है का तू? नहीं, तो गाँव ले भाई। चला। तो यार, हमका एक दिन मारे न यार बहुत। चला, पूछा तो ही ना, काहे बदे मारे हैं? धुमाड़ दे, पूछा, पूछा, वहाँ बताई थे इनका। हमका कमजोर जिन समझा, हम इनकर आदमी यही। का बा भाई? औरत। मैडम जी। हाँ जी। हमका ई बतावा, लड़की, सब आदमी कहत हन कि लड़की बहुत भाव खात ही। हाँ तो? तो एक चीज हमका ई बतावा, हाथे से खात हो या चम्मचे से खात हो? और दोस्तों, कैसे हो? ठीक है। चलो, एक शब्द लेते हैं आज। बिल्कुल लेते हैं। चलो, मेरे साथ बोलना। हाँ, बोलो। भारत हमारा देश है। ये भारत हमारा देश है। भारत के सभी लड़का और लड़की। भारत के सभी लड़का और लड़की। हमारे भाई बहन हैं। हम ना बोलब। क्यों? सब भाई बहन हो जाइए तो दोनों टाइम शादी ब्याह कैसे करब? का देखा था तू सब हो? अरे कुछ नहीं भैया, देख रहे हैं कि इतनी सारी जमीन किसकी होगी, ये कितना अमीर आदमी होगा जो अरे वाह, वो टावर के लगे से लगाए के वह गुरुद्वारा तक जानत क्या है? हाँ, तो आपकी है? नहीं, हुआँ तक हम सुबह सुबेरे लैट्रिन करे जाइत है। दोस्त, ले मिठाई खात जा हो। अरे वाह, किस खुशी में? हमरे बेटवा भा है। अरे, बहुत बहुत मुबारक हो फिर तो। नॉर्मल हुआ कि ऑपरेशन से हुआ?